बड़कई जिज्जी, खाना तो पूरा लगभग बन गा है। हमें तो बड़ी डर लागत, आज हमार पहली रसोई है, पता नहीं कसक बना है खाना। ई देखो, चार ठे पकवान का बना लिहिन है, इनके डरे लागत है। जब हम नई नई आइन नहीं रहे, जब हमार पहली रसोई रही है, 56 प्रकार के मिठाई बनाए ना, 56 प्रकार के। कुछ कहो का बड़कई जिज्जी? नाही, कुछ नहीं कहेन छोटका। पहली रसोई मा आई नईकी बहुरिया, सास कहे बहुरिया मीठा पकावा। हाँ भाई, सास कहे बहुरिया मीठा पकावा। नई दुल्हनिया के पहली रसोई, नई दुल्हनिया के पहली रसोई। घरवा में आई नई बहुरिया, घरवा में आई नईकी पतोहिया। चार ठैया का पूड़ी बना लिहिन, वही खीर बना लिहिन, सुबेरे से दोपहर कर दिहिन है और सूख के छुहारा होइगी। हाँ, इतना तो देखो हमें फेस पे से ज्यादा चमक है, ऐसा लागत कि नई बहुरिया हमहीं नहीं। कहे के तो हम जेठानी हन, लेकिन लागत है कि नई पतोहिया हमहीं नहीं। ई तो पूरा सूख के छुहारा है, छुहारा जैसन लगतो है। अम्मा जी, खाना बन गा। आइत है नईकी दुल्हनिया, आइत है। परसा सबका खाना वाना, परसा वरसा सबका। छोटका, का बना रही है? बड़ी खुशबू आ रही है। हम तो अपने आप का कंट्रोले नहीं कर पा रहे हैं। जल्दी बनाओ, हमें बड़े तेज से भूख लाग है। भैया, बात तो एकदम सही कहे हो, खुशबू तो बहुत आ रही है भाई। आखिर खाना कोई के मेहरिया बनावत, हमार मेहरिया बनावत है भाई, तो खुशबू तो अउबे करी। मर भूखी सताए है इनके, खुशबू आ रही अच्छी। अबे अगर हम खाना बनाइत तो कोहू का खुशबू नहीं आवत रही है। आज का यह बना दीन, इतने दिन से हमहिन घर द्वार सब संभाले हन, हमहिन खाना पीना बनाइत है, लेकिन आज तक का हमरे खाना कोई इतना तारीफ नहीं करिस। अबे एक निवाला खाइन तक नहीं ना, बता रहे खुशबू आ रही है। हाँ जेठ जी बन गा, बस निकाल रही ना जेठ जी, बन गा। खाना खाए आवत गए, कुछ नेगा वेग लेके आवत गए है। आज नईकई पतोहिया हमार बनाइस पहली बार खाना, तो नेग वेग लावत गए कि ऐसे खाए आए गए हो। अब बुढ़ंचा का याद आवत है नेग, और हमें बेरी पसर के टठिया टठिया लीलिन रहे, तब नहीं नेग याद आवा। आज नईकई बहुरिया आए गए तो उनका नेग चाहिए भाई। देखित है महू का दिहे दिए थे ये। अगर आज कुछ दे दिहिन ना तो हमसे बुरा को होई ना। सब खा जाओ भाई, बताओ कैसे बना है? आज पहली बार बनाएन, डरो बहुत लागत है, पता नहीं कस बना हुए। वाह भाई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बना है भाई, बहुत बढ़िया, आत्मा तृप्त होई गए भाई। हाँ, सच्चे में नईकई दुल्हन बहुत अच्छा बना है। हम तो गुलौरा बहुत खाए, लेकिन इतना के गुलौरा आज हम पहली बार खाए थे। इतना तो स्वाद बड़कई दुल्हनी के हाथन में नहीं ना। तुम्हें हाथन में तो साक्षात अन्नपूर्णा माता का वास है नईकई दुल्हन। बहुत बढ़िया बनायो, बहुत बढ़िया। जब हमार पहली रसोई रही तो हम 56 प्रकार के मिठाई बनाएन, 56 प्रकार के खाना बनाएन, लेकिन हमार तारीफ कोऊ नहीं करिस। आज ई का गुलौरा बना दीन, खीर बना दीन, वाह वाही लूट लिए, लूट लिए वाह वाही। हाँ? बड़कई जिज्जी गुस्साओ ना, हम तुमसे अच्छा खाना कबो ना बना पउबे। या खराबे बना होई, लेकिन आए हमार पहली रसोई, यही खातिर जेठ जी और अम्मा जी झूठ बोलती हैं कि मतलब कि हमका कहूँ बुरा ना लाग जाए। तुम बहुत अच्छा खाना बनौतू बड़कई जिज्जी। हमका बहलाओ न छोटका, हम सब जानित, हम सुबेरे से देख रही न। जहिन कहू हुआ छोटका, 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 छोटका नहीं तो मिनिस्टर होई गई आए। आज तक का हम ई घर का आपन घर समझत रहिन, अम्मा का हम आपन अम्मा समझत रहिन, देवर का आपन छोट भाई समझत रहिन, लेकिन आज सब जने हमका पराया कर दिहिन। हाँ? चलो, तुम्हारी पहली रसोई में हम सब कुछ नहीं दे पाएन रहा, कौनो बात है ना, आज तुम्हारो पहली रसोई कर दे। अब जे जे को नईकई दुल्हन का देई सामान, वही बड़कई दुल्हनी को देई। अब खुश हो सब जने, अब साथ में मिलके खाना खाओ। ऐसन का टुकुर टुकुर देखतू बहिनी दीदी होरी, यह वीडियो आपको कैसन लागे, प्यारा प्यारा कमेंट कर कर अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। और पुष्पा एमटी चैनल का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए बहिनी दीदी लोग। और अपने घर मा जितनी भी बहुआ हुए सबका एक सम्मान माने के चाही, कोहू का ज्यादा कम ना करे के चाही। ई कहानी से हमका यही सीख मिली है। और ऐसे ही हमरी वीडियो को अपन प्यार दुलार बनाए रखिए। मिलित है नई वीडियो मा एक नई कहानी के साथ। तब तक के लिए बाय बाय, टाटा। मिलती हैं अगले वीडियो में। एक बात और दीदी होरी, हंसत रहिए और हंसावत रहिए।